देखत हउ बड़कई जिज्जी, कब से अपने सबही पीसा जात बा आटवा। ई बुढ़ंचा भतार काटव आज अपने सबका ड्यूटी लगाए हैं। अरे दखिनहिया, धीरे बोल धीरे, पिछवे बैठी बा कलवा, अब्बे सुनि ले ना त भद्रा उतारि ले तहार। और दूनो जनी के ना बरवा झोंटवा उचार उचार पटक पटक मारे। अरे फुरै हो बड़की जिज्जी, भले होसवाए दिहु दादा, खतरनकवा तो पिछवे बैठी बा। हमरे सबही के तो नरक भय बा नरक, ना यहाँ से हिलत हई और ना डोलत हई, जैसे लागत बा सुअरी जाम गए बा सुअरी। आज लागत नाय ना कि तंचो आराम करे के मिले अपने सबका, बदा नाय ना लागत बा आज पूरा दिन। आज यही चक्की से ना आटा पीसे के बदा बा दिना भर। दिना भर ना यही में लागी रहा, ओकरे बाद चली के यही फरा सरा गढ़ो। ए लोला लाल के नानी लोग, जल्दी जल्दी कमवा खतम करो, बतकही ना छाँटो हियाँ बैठ के। अबहीं घरे में बहुते टहल परी बा। अरे अम्मा, करत तो हई हमरे सबही, अब का बैठी हई? अब मशीन तो होई ना जाबे कि फटाफट पीस डरउबे। अब नाजुक नाजुक हाथ है हमरे लोगन के, तो टाइम तो लगबे करे। हाँ हाँ, कामे दाई तोरे सबके हाथ नाजुके होई जाए, नाजुक आए रहू ना नाजुक कली, लोला लाल के नानी लोग है। और जब हुरे के हाथ है तो ऊ गपा गप, ऊ गपा गप। चले दो तो फटाफट हाथ, तब मशीन से तेज होई जाए। और जो काम करे के रहे, आटा पीसे के रहे, तो तोरे सबके हाथ काम नाय करते, लुंज होई जात है लुंज, लोला लाल के नानी लोगो। जल्दी जल्दी करो, अइया लोगो, बहुत काम पसरा बा अबहीं, घरे से बहरे तक। भैंसियो चोकरत ही, उन्हों से उनका चारा पानी देख बा, नाय पूरा दिन यहीं बिताए दे तोरे सब, रेंगी रेंगी। बहिनी, हमरे सबके जमाना रहा है, तुरंते बैठी और आधे घंटा में चट्ट सनी पीस के उठ जाई, और ना पीस के उठ जाई तो बुढ़िया भतार काटी जियब हराम कर दिए जियब। कल के पतोहन के देखा लोला कितना जबर होई गवा लोला। सही रे दखिनाही, अगर हमार बस चलत ना ये दुनिया में तो हम इनका भतार काटो जिए नाई देइत, जहर पियाई देइत, जहर सुलन खियाती। बहुते गुस्सा, बहुते गुस्सा हमका लागत बा, बहुत कचवाई दिहे बा ई चुरकी अहिया बुढ़ंचवा, बहुते हमका कचवाए बा, इतना रिस लागत बा कि का बतउबे करी। अरे बड़कई जिज्जी, गुस्सा ना करा, चला एक ठो गाना बजाना गाइ लेवा जाए, अब बुढ़ियो खुश होइ जाए और कमो सराई जाए अपने सबही के। हाँ रे दखिनाही, तो सही कहत है। हो सड़किया पे जे कंकड़ तेवरिया डोलई, सड़किया पे जे कंकड़ तेवरिया डोलई। अरे सासु बोली बोलई, ससुर बोली बोलई, सासु बोली बोलई, ससुर बोली बोलई। सासुइया के जे लड़िके तै बोलिया बोलई, सड़किया पे जे लड़िके तै बोलिया बोलई। सड़किया पे जे कंकड़ तेवरिया डोलई, सड़किया पे जे कंकड़ तेवरिया डोलई। अरे जेठ बोली बोलई, जेठान बोली बोलई, जेठ बोली बोलई, जेठान बोली बोलई, जेठनिया के जे लड़िके तै बोलिया बोलई, जेठनिया के जे लड़िके तै बोलिया बोलई। सड़किया पे जे कंकड़ तेवरिया डोलई। बहिनी, यही मूड़े पे बैठी हैं ई बूढ़ंचा, ई नाय कहत हैं, लावा तंचा हम कहूँ डोली डाली जाई, एनहु सोन तंची आराम से आराम कइ लिए। जानो, यही आँखी गड़ाए चिल्हियन की नाय बहिनी, टुकुर टुकुर ताकती हैं। हाँ, नाई तो कहूँ हिले क नाय मन कहत बा एनके। ललका जिज्जी जौनी हैं, 24 घंटा, 24 घंटा चादर ताने सोवत रही हैं। उनके कौनो कमवा करे के नाय मन कहत उनके। यस बहिनी जियरा लुकवावत ही, यस जियरा लुकवावत ही कि का बताई। ओकरे कौनो काम नाय सूझत कि लावा तंची कौनो टहलबूत हमहू यहर वहर कइ लेई अपने मन से। बहिनी कहे पर नाय सुनती जानू, तो अपने मन से काव करिहें वह, इतनी लायकदारी हैं। अब बुढ़िया भतार काटी एक दाँव, एक दाँव ओका बोल ना सकत कि कैसे सारा दिन चद्दर ताने सोवत रहत है, चल तहूँ कुछ टहलबूत कर। पता नाय कहाँ बाटी। आ कहाँ होइहें दखिनाही, कहूँ पगुरात होइहें चादर ताने, और काव करिहें, खर्राटा भरत होइहें खर्राटा। जौन कुल खाए पिए ही ओका वड़न के आपन पचावत होइहें उल्ट पलट के। हमरे सोन का नाई बदा बा आराम करे तंचो, खाए बदिया तंचा पेल दीही। चला अब चाकी चलावत जा, पीसत जा पिसान। ए बड़की जिज्जी, तनी बुढ़िया का होसवाई द्या ललका जिज्जी के बारे मा। हाँ, सही कहत है दखिनाही। ये अम्मा। का बहिनी? बोला मोटका दुलहिन, बोला। अम्मा, ललका नाय देखात ही कहूँ। अब का बताई दुलहिन, कहाँ हई वे? सुबेरे से बहिनी पता नाय कहाँ घुसरी बाटे, सुबेरे से आपन थोथड़ा नाय देखाए बा हमका, हम मुँह नाय देख पाएन ओकर सुबेरे से। उहे देखे ना जब लीले बैठी रही है, जब से लील के उठी बा, पता नाय कहाँ गपत होई गबा। तो अम्मा हो, ऐसे कैसे तू बर्दाश्त कइले हउआ? दुई पतोह काम करे और एक जनी आराम करे, हमरे संग तो सारा दिन बैठी हई और उनका नाय खोज खबर मिलत बा। तनी ओनहु से कह कई डारे अम्मा, हमरे सामने हर बाझी है। हाँ, हाँ, दुलहिन सहिए कहत हऊ तू, जाई थे अब्बे। ललकी, ए ललकी, भुअरकी रे, जुल्फैया, ए जुल्फैया, कहाँ जाए के मटकत है? मटकत हो कहूँ, चली आओ सीधे यहीं। अरे आई थे अम्मा, काहे चिल्लाए डारती हो? आई थे। का हुआ अम्मा, का कब से गटई फारती हऊ? जैसे तंचिक पीठ धरन खटिया पे, तैसे चिल्लानू तू। का हुए बोला? माने कि जुल्फहिया और जौन बाटे भुअरकी, गोरहरकी, नकचढ़ीवा, इहे कुल हमका कहबू अब? आय? हमार सुतारे नाव न लेबू, ये कुल नाव धइ डारे हो, पूरी जिंदगी है नाव चले। काहे ना लेब सुतारे नाव तहार, आय? तंची हमरे मन का टहल करबू तब तहार नाव लेबे, आ तू तो अपने मन का करत, हमरे मन से कछु करत नानी। आज तक केतो काम यस के हो, आय? कि जौने हम तहार नाव सुबीते लेई। अच्छा अम्मा हो गुस्सा ना, लावा जौन टहल बतावा हम कई देई, इतना का करे, आग बबूला होई जात तू रच चले मा। तंची खनवा खाएन अम्मा तो हमरे झपरी लागे लाग, तो तंची कोई उठन गएन, हम कहन 2 मिनट आराम कर लेई फिर उठी। इतने में देखत हई भैया तोरे सब तो गोहार लगाई देहे हऊ। हमार जवन जवन मन कहे तवन तवन हम तोका कहब। लोला लाल के नानी, पियारे के माई, हरवाहवा के बिटिया, दलिद्र के बिटिया। आओ कह लेबे हमार, हाँ? मुँह पकड़ लेबे, आओ पकड़, पकड़ के दिखाओ। अरे अम्मा, हम अब ई कब कहन कि हम तहार मुँह पकड़ लेबे? नाही कि तू ठूस ली हुआ एक तसला भर के, और ठूस के चुप मार के चद्दर तान के तो वल्ली हऊ। तोरे ना दी दम डरवा की तो सब मार जेठनिया दोनों काम करत हई, हम चली तंची हाथ बटाई लेई, जल्दी होई जाए। हाँ? तू अन्य बेचारी बोले ना तो तू कपारे बैठत हऊ, सबके चढ़ी चढ़ी। जब महाराजा खियक ना आए हऊ, जानत हई कितना बड़ा आदमी घर के हऊ, इतना दलिद्दर है तहार बाप। अरे हमरी अस रहा कि तोरे सबके पार होई जात बा, दूसरे घरे परी होतू तो खेत खात के बहिरे कई दिन जातू। ये अकलोल बकलोल पागल सन की रही, सब हमरे माथे लाल लाल मर देत गए। यदि हम झेली सबका। अरे अम्मा, ई मेर ना गुस्सा आई जाओ, गुस्सा ठंडा करा, लाओ तो तई पानी वानी लेके आई, और जौन बा जौन टहल बतावा हम कई देई। नाही मने कि तोरे बिना कहे कोनो काम ना अवगत, आ? तू का हम ला है वहाँ से सुआवे ताई कि सारा दिन तू खाए खाए तोको सोई रहा, खटिया कटूरा, जुल्फी निकाल निकाल, बड़ी चमक दी रहा तू। तोका चला बहरे नैन मटक्का कराई हर बार घूम के, पूरा टोला में घूम घूम तो भावर दिया। भतार काटो, तुम्हें कोनो काम ना देखा, सूते पहले दिखाई जात है। अरे अम्मा, अब बंद कर दे, अब चुप होई जा, हम डराई जाए थे अम्मा, तहार गुस्सा देख के तुम्हार रोआ रोआ पर्राई जात है। बताओ, बताओ अम्मा, काव करे थे, कौन कौन टहल करे थे, हम सब कई डालब ददई। जाओ, जाओ जल्दी सानी पानी लेके आओ, फिर दूसरा टहल बताई तोका। अरे, अरे जिज्जी आवा, आवा यहाँ जन बा बैठा, हम ताई तंती ओटही जाई, हमार दहिया अइया बहुत पिरात बा। जानू करिहैया और एकदम अकड़ी लेबा, तंची दुई मुर तुहू चलाई जा, ओकरे बाद पीस उठे कुल। आई जा, आई जा ललका बहिनी, अम्मा ये ना कह पावत है तोका कि चला तू पीसा। जानू आवा तंची पीस ले जिज्जी तो। नाई हो अम्मा, ये तो काहे चाहत रहू है ललका बहिनी से? अरे बहिनी फुरे का ना तो हमका पिसवावे चाहत है चक्किया से। आय अम्मा, काहे ना कहतू ललका बहिनी से कि आ तंची अटवा पीस ले, हमें सब जाई तंची आराम कर ले। घुघटा हो भतार काटो, भतरा काटो, पियारे का माई, लोला लाल के नानी, आराम करबू तू। अबे तोरे सन के आराम ना हम बढ़िया से कराई देबे। एका जान एक घस पिना लगाओ तोरे सब के अबे हम। कि तो जौन करतो उस कायदे से कराओ। कहो अम्मा, तब का करे ललका बहिनी के बुलाए लिहू? एने हम यही खातिर बुलाए हैं कि हम कब से तोरे सबका देखत देखत गए थकी। तो पहिले जाए पकौड़ी, चाय, नाश्ता, समोसा, कुल बढ़िया बढ़िया छान वान के लेके आवे बनाए बनाए। जानू, हमरे संग खाई पी, तब जौन बाटे हमरे जुमा जीव हुए तंचो। तो बहिनी बैठे बैठे हम थकी गए कब से। आ चक्की से आटा पिसवा ताई थोड़े बुलाए है, हम अपने टहल ताई बुलाए है। पहिले जाए सानी पानी करावे, ओके बाद हम जौन जौन कही हमका बने बने लाके दिए गरमा गरम छानी के। अरे मोरे ददाई रे ददाई, मने कि चक्की से अटवा पीसे के रहा तो मौका तो कैसो कैसो पीसिन डराइत। अब पहिले चली सानी पानी करी, ओकरे बाद इनका कही हम पकवान छानी, पकवान बहिनी, समोसा पकौड़ी, ओका तो बनवत बनवत हमका भुआ होई जाए, गजब के बूढ़ा हैं। बपाई रे बपाई।